नहीं आवा हो मलकिन, कहाँ हो? हाँ मलकिन, कै लीटर देई? 5 लीटर दे दे, सही दूध देहे। अरे दूध मलकिन देखा एकदम खाँटी बा राजा। हाँ। देवर पिए चाहे भौजाई। हाँ। हाँ, खूब पिया, खूब मोटा राजा। अच्छा। ई काहे आधा आधा नापत है? आधा आधा ना मलकिन, पूरा दे तू, देखा ना एकदम भरे। पैसा तो पूरा लेबे। दुई। हाँ। पूरा ना रे, एकदम देख ले, जितना कहबो उतना कहबो, दुई दाईं दे दिए भाई। अच्छा। नहीं, हमें दुई दाईं ना चाहे ना। अच्छा। तीन। ना, सही बा? एक दाईं परबई भवा, झूठ बोलत है? नहीं, झूठ नहीं बोलत। हाँ। झूठ नहीं है, मलकिन, हमार नापत है फिर। हाँ। टेंशन मत लो, तोहे दूध पियाउब कि ऐसे ना एकदम सही होइ जाबू। पूरा गाँव देश देखे का, हाँ, भौजैया कैसे दूध लेता? अच्छा, अच्छा, दा तब देश भर के बात बतावा। बात नहीं, सही बतावत है यो मलकिन। तो दूधे के कारोबार जान तो पूरे शरीर में दूध ही लागत है और कुछ नहीं लागत। एमे 52 प्रकार के पोषक तत्व होत है। तू दूध देखत है, केहर लखत है? नहीं, दूध ही लगत है मलकिन। सात। अच्छा, तू तो गिने जानत है। आठ। नहीं, पीबू, खाबू, देखा, हमरे दूध देखा, खात हऊ ना? दूध देत ना, सही देवा कर, अपने टंकी में देखे। और जेके दूध देत हो, ओके मत देखा करे। नहीं। समझे? ई सब गलत बात है। दुधवा खाए, गोडिया चुप रहता। बनी बा, देखा पहले। है। ऐसन काम जिन करे, तहार दूध क्यों देखा ले पहले, गाँव भर देखत हो, सिहात हो ऐसा। अच्छा। कहे दूध केकर लेत है, मार खाए के मोटान जात है। अच्छा, आधा तो नजरिया आए तो तुहिन देते। नहीं, हम नजरियाऊ, खूब बाढ़ा, खूब मोटा, धन संपदा सब बाढ़े तोरे हमरे दूधे से। अच्छा। तोहार लड़किया पड़िया पढ़ाई, IAS, PCS होई। अच्छा। है ना? ला भैया, होई कि पूरा 10। ई? हाँ, ये आधा लीटर के हिसाब से 10 होता है, 5 लीटर तोहार होई गया। चला, और बताओ। और का बताई? और? पाँच दाईं, छह दाईं डलबे भे है। अरे, बाल्टी भर के चुप रहा। पता न लखत है, आनी ओरी दूध देत है बाल्टी में, ऐसे दूध नहीं देवात। ऐसा करे मलकिन कहा, फिर पलट के नाप दे भैया। तोरे गिनती आवते नहीं रहे, बतावत है भाई। अरे, गिनती आवत है। चुप रहे, गिनती आवत हो तो गिन के ना डलते। तो मुस्कियात हो ना। अच्छा। तीन काम गड़बड़ बा। का समझा? का समझा का? ई तू दूध देत है, बस ई सब मत बोला करा ना, दूध ना लेब, तोहार दूध पूरा हम पलट देबे। नहीं, पलटा जिन मलकिन। हाँ, तब सही से ले जा। तोहरे गाँव में आउत दुहावे। चला, ठीक बा। चला, ई बहाने भौजी से मुलाकात होइ जाए, भेंट हाल चाल होइ जाए। अच्छा। नहीं, तोहरे गाँव का रखा, कुछ नहीं। चला, ठीक बा। हाँ। दूध खा, खूब मोटा, खूब बढ़िया आशीर्वाद, हमार कुल दूध रोज बेचाई जाए। चला, ठीक बा। हाँ, ला, चला, ला। पूरे गाँव समझ ल सब दूध हमसे लेत। हाँ। तो हई ने की है जौन दूध देत। अरे, त हमरे पास दूध के आमदनी देखा, हमार भैंस हईन, गाय हईन, पिलई पिलवा हईन। अच्छा, पिलई पिलवा दूध अरे, पिलई माने पियाई थो हन के। अच्छा। हाँ। तब दूध देई थे जौन बाटे, त बा व्यवस्था सबकी, तब देई थे कि राखे हई भैंस, खियाई थे, चोकर खियाई थे। अच्छा, चोकरो खियावत? तब चोकर खियाई थे, आटा खियाई थे, चूनी चोकर खियाई थे। हाँ, और तोहरी के नाहीं थोड़ी ना, लेई वाला लीटर दूसर रखे है, देई वाला दूसर रखे है। नहीं तो भैया, जब लेत ही मारी आधा लीटर, हाँ। जब देत ही तो लीटर में देत ही, ई सब बात रहत है ना। तो लीटर में तोहार लीटर देखा था कितना बड़ा के बाटे। अरे, बड़ा रहबे करत, दम चला। है। हम सबे सब एकदम सही अरे, तू सबे कितना करत है, नहीं जानत है। हाँ। चला। ये ऐसे आधा आधा देबा भैया? आधा नहीं, रच के खाली खाली रहबे करे, तोहार लीटर बड़ा बाटे। नाही, सब उठा रहे हैं, हम पैसा काट लेबै तब। पैसा का काट लेबा? तू जैसे जेका देत हम नहीं जानित का? ए यार भैया, हाँ? तू जान जात हो तब। तब देखित नहीं तू गाँव वाले के कैसे देत है? सब बतौते नहीं कि भैया लीटर खाली खाली देत हिन। त हमहू खाली खाली देबै, तू खाली देत हमरे गाँव वालन के, त हम अपने गाँव वालन के ऐसे बोलाई के हमही नहीं दे सकित का? नहीं तो अच्छा, तब भैया ज्यादा चीज गाँव वालन जिन बतावा करे, सब चीज गाँव अरे तू बहुत कांड करत है गाँव में, हम जानत है, हम बताइत नहीं गाँव वालन के। पचाई पाई ही, जाना, दूधो न पचाई पाई ही सही से, सही दूध दे दी ना, तोरे गाँव वालन पचाई पाई ही। अरे गौना वाले वैसे ही सब है गई हैं, चला गए हैं बम्बई, मेहरारू पैसा भेजत हैं, सब जौन बाटे हियाँ संझा समोसा मंगावत हईन, छोला मंगावत हईन, सबेरे तोसे दूध लेत हईन, खात हईन। त वो आधा लीटर दूध दे में सरवा तू जौन बाटे आधा आधा घंटा बतलात है। अब पता भैया, हाल चाल लेके परत है। अरे, हाल चाल लेत है यार। दिक्कत बा, का दिक्कत बा? उनकर दिक्कत तो है, दूध लेके आगे बढ़े के बा कि दिक्कत करत है? भैया, तो 1 लीटर और दो, 5। अब नहीं बाटे यार, थोड़ा से बा हला। अच्छा, चला, कम बाटे, काल जौन कम होए, दे देबै। हाँ, काल दे, देखा, आधा ही बाटे। हाँ, तो काल दे देबै। तोहर दूध दे से मतलब बा कि सबके दिक्कत फाइनल करत है हियाँ जौन बाटे तू? अरे नहीं, करे के परत भैया। का करे के परत है? जैसे रोज हाल चाल लेबो, ओके सब फाइनल करे के हाँ, तो देखात है ना तोहार का व्यवस्था बा तोहार, हाँ? सबके दूध देत है और जौन बाटे सब बम्बई कलकत्ता से पैसा आवत है, तो पैसा देबे यार, वो पूरा होई गया ना महीना? देख, महीना पूरा होइ गया, आज होइ गया 10 तारीख। हाँ। पैसा तोहार होइ गया 1, 2, 3, 3, 2, 5, 3, 7, 11। हाँ। तोहार बा 1300। हाँ, 1300 कैसे भा? एक दिना कितना होत है? एक दिन 300। एक दिना 300, तो 13 दिना कितना भा? 300, 1300। अरे गुणा गणित कइ लिहा तू, पैसा लइ लिहा काल, टेंशन मत ले। अरे यार, ई कैसे बतावत है, हमरे समझ में नहीं आवत है। समझ में आए, धीरे। 2000 के ऊपर होई चाहे। होई जाए, 2000 के ऊपर होई जाए, जब कहबा तो उहउ होई जाए। नहीं तो ई कैसे जोड़त है यार, एक दिना कितना भा, एक दिना कितना भा? तू यार रोजे रोज दिहा करे, यस झंझट वाला काम नहीं बाटे। रोजे ले भाई। हाँ, रोज ले या तो हफ्ता में दिहा करे, ई सब तोहार नाटक। तू ऐसे ही रोक लेबा मजे एक दिना, ओकरे बाद भुलवाई देत है यार। नहीं, नहीं भैया, गलत काम 1 रुपया के नहीं करी, सब जौन आई यार, हम चूनी चोकर ले आई जुड़ई पूरा संजय बनिया खिया से जौन बाटे उनके पैसा बाकी बा भाई। तो पैसा यार तू दो, वो देते नहीं उधार, वो कहत हिन कि पैसा दिहा करा रोज, और हियाँ तू जोड़। काल ले ली है। नहीं, काल नहीं यार, तू इतना रोक लेबो, ओकरे बाद पता ही नहीं चलता यार, कितना तू देत है, कितना नहीं देत है। वो चोकर नहीं देते ना यार, कहत हिन नौ नगद न 13 उधार, हम सबे यही रही जो। 500। 500 में कहाँ चले? एक और 500। तो और ए चोकरई तो 1000, 1200। 1300 के बा तोहार ना, 1200। 1200 तो चोकरे के होई गया। 1300। ई 100 रुपया गोहूँ के पिसाई होई गई, पिसवाए है पिसान। फाइनल अगले महीना बात। अरे अगले महीना कैसे यार, और होए कि? एकदम फाइनल बात नहीं। अरे नहीं यार, इतने में ना होए। ई यार, ई लफड़ा होत रोज के रोज, तू पैसा दिहा कर। रोज यार 200, 250, 300 के दूध होत हो। आजू के ला 200, बात खत्म। हाँ यार, द 200। रोज वाला रोज। हाँ, रोज 9 नगद न 13 उधार। रोज लिहे। 9 नगद न 13 उधार, रोज पैसा द तू। ई साला खिचखिच वाला काम नहीं। और 200 रोज होत है, तो 10 दिना में 1300 होए। और जो एडवांस वाली है रहा, वो कहाँ जाए? एडवांस वाली है रहा यार, तो वो तो वह महीना के लिए रहे, उधर पैसा दिहे रहे। महीनवा के हिसाब हो भाई। अरे यार, इहू महीना ससुरारी जात रहा, कहा भैया 500 दे दे, मिठाई सिठाई ले जाए। अरे यार, तो आजू तक के ह दे दिहा, तो पाछे वाला तो खत्म होइ गवा ना। हाँ, तो आजू तक के दे दिया, 200 अब रोज ला, 10 दिन। एक दाई कहा था पाछे के पैसा ये है, एक दाई आजू तक के दे दिहा यार। अब ऐसे समझा, पहले लिखा करा, लिखबा पढ़बा था यही ना। अरे यार, लिखे होइत का? अब जैसे बनिया खिया जाइत है, उ पैसा तुरंत ही लेथिन, कहथिन 9 नगद न 13 उधार। अब हमार सब एक दूध है, न लेबा त करब का? इतना मजबूरी पे दे के पड़त है, उधार है। अब उधार देइत है तो अब इतना दिना यह लटकाई लिहा, ओकरे बाद तीन पाँच करत है यार। नहीं, एकदम हिसाब क्लियर, तोहार अब रोज 200 तू अपन लिहे, बात खत्म। ई समझा कि अगर 200 रोज होत है तो 13 दिना के 1300 कैसे भा? ई हम केहू से जोड़वाऊ जे पढ़ा लिखा होए गाँव में ना। हाँ, चला केहू से जोड़वाऊ। अरे राम रे, लगू गवा तोहरे खिचखिच में। यार, खिचखिच का, ऐसे केहू के बेईमानी करबा त लगबई करे, बेईमानी करबा केहू के पैसा त लगबई करे ऐसे। जोड़वाई लिया केहू से पढ़ा लिखा हो। यार, याद है, ई तो 1200 चोकरे के होई गए, 100 रुपया पिसाई होई गए, 200 आजू अलग दे दी है। जोड़त रहा, जोड़त रहा। अरे यार, ई तो साला दूध दे फायदा नहीं। अरे जय राम का फायदा ही नहीं दूधे में बा। भैंस के देखा था दुबरान जाता है, जौन बाटे चोकर नहीं होता है। ई दूध दिहे से फायदा नहीं दिखाता है, जौन बाटे भैंस हमार कुल दुबरान जात है, न दूध है ना पूरा का पूरा दे देत है। और जौन पैसा है, वो पहले 200 के रोज जाता है, तो 200 के आजू वाला होई गया, और 1300, 13 दिना के 1300 और एक दिना के 200, ई कैसे होता? केहू से जोड़वाई तब, केहू से जोड़वाई। काका, पा लागी।